हैं? अरे यार, 10-20 लाख के तो उनके खेत बारी है, ओका कब्जियाइ लेबे, अब केतना दिन जीहें भाई? 5 लाख रुपया खर्चा कइ भएन तोहरे सबके निस्बत में यहाँ भाई। ले लियो भैया, अपन पैसा ले लियो। तो पैसा तो हम कहते रहन भैया कि तहार दे देब, तुहिन कहो कि हमें ना चाही, हम घर के ना होई। अरे तो भाई, हम कुछ लालच से नाहीं लेत रहे। काकी, बड़ा टेंशन में हो, का बात है? का करी भैया, टेंशन होइन जात है। कौने चीज की टेंशन है, बतइबो? ए कहित है कि बिटियो सदिया में है, दिन रात इतना मेहनत किए हुए, दौरे धूपे हुए, इतना तो भैया कोई आपन नाहीं करत है। अरे तो हम गैर होई, आपन रहा तब्बे किहन भाई, उ हमार बहिन ना होए? काहे ना होए भैया, बहिन तो होबे करे, लेकिन सोचित है कि कैसे इतना पैसवा हम वापिस करब। वापिस करे के जरूरत नाहीं है काकी, अब कौनो काम लागी तो तू एक फोन करा किहो, खदेरू हाजिर है, ठीक है? ठीक है भैया, लेकिन सोचे रहन 7-8 बीघा खेत है, ओका कुल बेच वच के दे दी पैसवा का। अरे नाहीं दादा, ओमन मा की एक बिस्सा तुहका नाहीं बेचे के है, 7-8 बीघा वैसे पड़ा रहाई दियो। हाँ। हाँ, ओमन मा की एक अंगुर नाहीं बेचे के है काकी, तू परेशान ना हो, जवन कुछ लागी सब हम लगाई। हाँ। भैया, एक ठो हमरे बिटिया रही, ओके तो शादी बियाह कइ दिहन है, और लड़के बच्चे तो हमरे हैं ना। अरे हम लड़का होई ना, सेवा सत्कार करब, तू परेशान ना हो, देखब भाला भाई। तो वह जौन खेतवा 7-8 बीघा, वह अपन बोओ जोतो, तुहूँ खाओ, हमहूँ खाई। हाँ, हाँ, काहे नाहीं? ठीक है भैया, का? सब टेंशन छोड़ो काकी, अब नाहीं देख जरूरत है भाई, अब पूरा जिम्मेदारी तोहरे घर का हम लीत है, तोहरे बिटिया के यहाँ आने पठवे से लेके हर एक चीज। ठीक है भैया, तब टेंशन न करब अब हम, जब तू देखभाल करे खाइए हो तब कौन टेंशन। हाँ, ठीक है, ठीक। ठीक। हे। का? ई काव करत हव? यह हम सोचत रहन कि अब नला जब पोढ़ पक्का होइ गवा तो एका उखाड़ दी, का करे खटिया के लाग रहा। हाँ, उखाड़ दियो ना, राती के लड़बड़ी जाबो। हाँ, हाँ। कहत रहन ना। हाँ। कि लागत है कि हमार अम्मा दुखी में है। काहे, का होइ गई? फोन किया रही? फोन नाहीं करे हैं, लेकिन हमार दिल पता नहीं काहे कहत है। अरे भाई, अब नाई छोड़े रही जैसे अपने अम्मा के यहाँ कब्बो, तब छोड़ के आई हो तो थोड़ा टेंशन तो रहबे करी। अम्मा लागत है ना कि टेंशन में ही, बताई काहे। हाँ। पहले दोनों जनी रहत रहन। हाँ। तो ऐसा हंसी मजाक में दिन निकल जात रहा, अब हमार अम्मा अकेले हुई हैं। अरे भाई, मुँह लाग है। मुँह तो बहुत तेजे लाग, हमार मन कहता है चलो घूम आवा जाए। ठीक है, तब चलो घूम आओ, कौनो दिक्कत ना है। और ऐसे खदेरू भैया पैसो बात वात कुछ कह लिया जाए। हाँ, पैसा कही तो देखो, जैसे अब भाई उन्हीं दिही नहीं पूरा पैसा है। हाँ। और हम सोचित है कि कमाए ली जाए, शहर चला जाए 2-3 महीना चार, और जौन हो पावे जौन उनके दे दी, थोड़े थोड़े ऐसे कह के निपकाए देबे। हाँ, तो चलो ऐसे टाइम वाइम मांग लिया जाए, वैसे अम्मा से मिली आई। ठीक है, और का? तब चलो घूम आवा जाए। चलो। तैयार है ये? हम तैयार है। तब ठीक है, कौनो दिक्कत ना है। रहा दे तो कोई रहबे ना करी जब, तो कौन दिक्कत है? अरे उखाड़ के बहरे रख दियो, कौन दिक्कत है, कौन? रहा दे, रहा दे। चलो ठीक। वैसे ऊपर है गाड़ा। ठीक। का हो खदेरू भाई? ठीक है भैया, कहाँ रहे हो? बस ऐसे दिखाई नहीं पड़ते हो आजकल। अरे नाई टाइम मिलत भैया, कामे में व्यस्त रहित है। अच्छा। हाँ। अरे आजकल देखित है मंथरा काकी के यहाँ बहुत जात हो। अरे जाइत है, काम रहत है। असल में यहाँ का है कि उनके लड़के बच्चे ना आए हैं ना, तो दया लाग जात है भाई, रोए गाय देत ही। तो कौनो काम रहत है तो पूरा हमें देखे के पड़त है। अरे यह बतिया है कि कौनो दूसर बात है? नाही बाबू, यह बतिया है हो। नाही, हमें तो दूसर लागत है भाई। का दूसर लागत है? हमें लागत है कि उनके लड़के बच्चे हैं नहीं। हाँ। और तुम इनके खेतों के चक्कर में जात हो। धो, तहार दिमाग खराब है। भाई झूठ ना बोलो, सही लालच 1% ना है भैया, खाली हम समाज सेवा करा चाहित है। समाज सेवा और हाँ, तू? हाँ। अरे भैया बस करो, जाओ, जानित है सब हम। अरे अब तू जाना तो पता नहीं का हो। वाले बहनी आए गए। देखो, बाद में बाहर। परेशान है। हाँ, हाँ। नमस्ते अम्मा। नमस्ते बहनी, आओ बैठा। और हाल चाल ठीक अम्मा? ठीक है। पाए लगी अम्मा। खुश रहा बच्चा, बैठो। बैठो अम्मा। बैठो। बैठी हैं। और हाल चाल बढ़िया है? हाँ बढ़िया, सब आपन बताओ, का हाल? ठीक है, हमरा मन नाय लागत रहा जब से बहनी गई हैं। काकी कब आए? पहुना जय राम। जय राम, जय राम। भैया। खुश रहो, खुश रहो। यहाँ लंघाई जाओ, यहाँ लंघाई जाओ तू। अरे ठीक है, कौनो बात ना है। और का हाल? सब बढ़िया है। पानी पंथ हो काकी? ना है, अबे आया है, अबे कहीं नहीं जाए थे पानी व्यवस्था करें। अरे तब कुछ रखे ही हो? नाही लावे के पड़ी भैया। अरे भैया, अपने घर द्वार को कब रुक जा, हम मिठाई लेके आई थे बाजारे से, तब पानी दिहो, बिस्कुट के पानी ना दिहो भाई। अरे ना परेशान हो भाई। नाहीं, नाहीं, ठीक पर अरे बैठबो। ये नात बात तू नाहीं जानत हो, हम ले आई पर मिठाई, ओकरे बाद में पानी मत पियो। अरे कौनो दिक्कत ना है हो, बैठो पी लियो पानी वानी कौन। नाहीं, नाहीं, बस नाहीं ठीक है, आई थे काकी तब दिहो पानी। ठीक है भैया। बहुत ध्यान रखत हैं हमरे घर खातिर भैया, जब से बहिनी गई। अरे अच्छी बात है भाई। हाल चाल पूछा करत हैं, हमार तो मनई नाहीं लागत रहा। हाँ। बहुत टेंशन रहा। इनहू टेंशनियान रही हुआँ। हाँ। रोवे लागी, कहेन कि अम्मा का याद आवत है, ले चलो मिलाए लाओ, तो हम कहेन चलो भाई मिल आओ। अब बहिनी आई गई हैं, अब जियरा लाग रही। हाँ, तो अच्छी बात है भाई, अब दोनों जनी मिलके बोल बतवाए लियो। ठीक, आज से कौनो काम ना करियो अम्मा, हम कुल करब। ठीक है बहिनी। अरे, हाँ। केतना दिन हियाँ रहबो, कुल काम करबो? अरे ठीक, जब तक रहब तब तक करब, और का। आज रहो रात भर, सुबेरे चले के। बा, नाही, दुइ चार दिन तो रहाई दो कम से कम। ठीक है दादा, दुइ चार दिन रह लियो। जाओ अब घर मा तोहरे बोलो बतवाओ। चल। हाँ, हम ठीक बैठा है। हम, जाओ। हाँ, कहूँ जाओ ना, लियो चाबी। कहूँ ना जाबे। आओ, आओ। का हाल है भाई? ठीक है। का यार पौनहा, तू घर में घुसरा रहा था हरदम। चलो घुमाए लाई कहूँ। कहाँ जात? कहाँ जाइत है? चौराहे? हाँ, अब जहाँ चलब, जहाँ चले, और का। चलो, चाय पानी पियाए लाई। चलो, चलो। बैठो। चलो, हमहू बैठे बैठे कचाए गए। करो। हे भैया, तुम ठो चाय ले आओ, बहुत मशहूर चाय है। अच्छा, अच्छा। लड़का बड़ी मेहनत करत है। अरे, अच्छी बात है भैया। और कुछ मंगाई? नहीं, नहीं, बस रह दियो। अच्छा। कहत रहन खदेरू भाई कि कितना रुपया लाभ होई हो सदिया में? काहे? अरे, जात रहन परदेस चला जाए तो मजे मजे कई कई भाई चुकाए दे। अरे, ये बताओ, हम तुमका कर्जा दिहन है? कर्जा ना दियो, देखो भाई, बूढ़ा के हमरे एक्को लड़के हैं ना, अब हम दामाद हन तो जान लो, चाहे जौन है भाई, अब लगायो आप है पैसवा, तो हमें देख तो परबे करी। नाही भैया, एक चौन्नी नाही तुमका देख है, कर्जा के निस्बत में हम लगइबे नाही किहन है। हाँ। इ तो मजबूरी सोच के हम लगाए दिहन है भाई, जैसे लड़के बच्चे हैं ना, हाँ, हाँ। तो उन्हों तो महतारी बराबर ही। अरे हाँ, वो तो बतिया सही है, लेकिन हमार फर्ज बनत रहा भाई कि हम पूछ लेना। नाय, नाय, कुछ ना, एक चौन्नी नाय देखे तुमका। हमें वह टेंशन रहा भाई कि का पता कितना लाभ होए। अरे पौनहा, तू जौन बात करत हो, टेंशन ना लियो तनको। अच्छा, अच्छा, ठीक है, कौनो बात ना। पान वान खाबो? नाही, कुछ नाही, पान वान नाही खाई दिए। तब ठीक है, हम पैसवा दिहा दीथे, हैं? अरे रहे दे, हम दे दी। अरे नाही हो। अम्मा हो। का है बहनी? इतना दिन होइ गया है, लेकिन खेते को कहियो ना लेके चली। चलो खेते घूमि आवा जाए। का करबू खेते के जाके, खेत वो सब देखा है। देखा है? हाँ, मैं खदेरू भैया मतलब देख रेख करत हैं, कौनो दिक्कत नहीं है। उन्हें कहिया दे दियो? अब वह इतना इतना खर्चा पानी लगानी शादी ब्याह में, कहा कि तू टेंशन ना लियो, सब हम मतलब हम लड़का ना हुई कहत हैं। अरे चलो ठीक, मने पूरा खेत अपने लोग के उन्हीं देखत हैं? उन्हीं देखत हैं, उन्हों खात हैं, करत हैं, हमहू खाइत हैं, और जरूरत पड़ी तो तुहू सबे ले जावा करे हो। ठीक, हम्मा कौनो दिक्कत नहीं है, अच्छा आदमी है वही। हाँ, नीक तो है ही है। हाँ, ई कहत रहन पैसा वैसा के बारे में नहीं कहत रहन? पैसा वैसा के बारे में हम कहे रहन कि 1 बीघा बेच के दे दी, तब कहन कि नाही, पैसा काम नाही है। हाँ। एको बिस्सा ना बेचो, हमरे रहते तू टेंशन ना लियो कहीं नहीं। चलो ठीक है, जब उनके कुछ परी वरी, तब हमरहू लोग पैसा कौड़ी रही तो दे दिया जाए। दे दिया जाए। अरे, तू कब आई गयो? अरे हम और सुनत रहन तोहरे का बतवात हो, हम ये कहत रहन। हाँ। कि 3-4 दिन होइ गवा रह लियो तो चलो ना हो घरे। का भैया बहन लग जाबो, अबे 2-4 दिन रहाई दियो। अरे घरो काम वाम रहत है अम्मा। उ तो बतिया ठीक है, 2-4 दिन रहाई दो तब चली जइहैं, जिंदगी भर तोरे साथ तो रहाई है। अरे सही बात है कि जिंदगी भर रहाई है, लेकिन अब ये रहा कि अरे अम्मा कहा थी तो रुक जाओ, कौन दिक्कत है? हमरो भैया जियरा नाय लागत है, का करी, जनते हो कोई है नाय, लइके बच्चे को है नहीं, बिटी वही अकेले। तुमका जाए को तो जाओ, चला जाओ। अरे ठीक है, और का, कौनो बात ना है, देखित है ना, हम ही चला जाओ, घूम आए घरे। 2-4 दिन रहाई दे, तब चले जाए, जिंदगी भर वहीं तो रहाई है। ठीक है, और का? फोन करब तब चला आयो, हैं? ठीक है, ठीक। तो हम जाए। जाओ, और का? ठीक। तब जाए में कौन दिक्कत है? जाए, रुको, तब बादी में चली, जब फोन कर दू, चला अइहैं अपने। चलो ठीक है, अब खेते बारी से निश्चिंत होइ गए। चलो ठीक है, चलित है, हम बहार वहार ली। ठीक है, जाओ बहार लो। अम्मा। का है बहनी? लाही तो खूब नीक है अब की। हाँ, देखो, अब की फसल बढ़िया तैयार भा है। हाँ, खदियरू भैया मेहनत करे हिन। हाँ, मेहनत तो किहे हैं बहनी। हाँ। अच्छा, हमरे एक बात ई नाहीं समझ में आवत अम्मा। का? कि खदियरू भैया इतना करत काहे न अपन लोग का कमवा? आपन समझत है, कहत है कि तो हमको बहिरे खुआई घरे इनके, हमहू हम कहन, हाँ भैया, तहरो बतिया सही है, इतना मदद करत हो, उतना कोई मतलब घर के ही नहीं करत है। ई कुल बात तो सही है, लेकिन कहूँ उनके मन में ऊ ना हुए कि जर जमीन अपने नामे कराए ली, उनके किए है एक ठो बिटिया ही। अरे तो ऊ दिन ना आवे दिया भाई बहनी, हम कहूँ वैसे है, हमरे पास दिमाग नाहीं है। तो हम उहाँ कुल सोचत रहे ना, जानत हो। उनके पैसा दिए के तो इतना अपने सबके पास खेत बारी है, 1 बीघा बेच देबे तो उनके दिए भरे खोई ई जाए। बतिया हम नाहीं सोचित है। अरे तोहार दामाद है। मैं कहत रहे? हाँ। कहत है, कहा दो खदेरू भैया, तो मतलब हम कहे रहे बेचे के, हमें कहेन कि एक अंगूर ना बेचो, इतना सीधा साधा देखात है, ऐसन कौनो बात नाहीं लागत है। अच्छा चलो जाए दो, हटाओ, चलो अब आओ खेतवा देखे आवा जाए। चलो देखे आओ, जब उनके मन में आवा तो हम कहन ला पूछ ली एक बार अम्मा से। वो दिन आई तब देखा जी। अरे का यार सुक्खा, तू खदेरू का चूतिया समझत हो? मंथरा काकी के बिटिया के बारे में यहाँ अगर हम 4-5 लाख रुपया खर्चा कइ दिहन, तो का बंदोबस्त लगाए हन बाबू, कहाँ निकारे के है, हैं? अरे यार, 10-20 लाख के तो उनके खेत बारी है, ओका कब्जियाइ लेबे, अब केतना दिन जीहें भाई? हाँ, अरे नाही बाबू, घर से बाहर तक देखित है तो धना वो अलग थोड़ी ना देहें, अंत में यहाँ हमहीं लियब। अरे यार, उनके बिटिया दमाद हैं तो वैसे का, गाँव गढ़ी देखत ना है कि के लगावत है, लगाइत हम है तो हमहीं लियब ना। हाँ, कहाँ रही बहिनी? अरे गए रहन खेते भैया। अच्छा। हाँ, हम कहन तनी सरसों वरसों देखि आई। तो कब आई वैसी? अरे अबहिन का हम आयन है। अच्छा, चलो ठीक है, बताई देती तो हम देख लीत खेतवा। अरे ठीक है, कौनो दिक्कत ना है, ऐसे टहरा टहरा चली गए। अच्छा, तब जात हो घरे? हाँ, जाइत है घरे। जाओ, जाओ। बच गए दादा, कहो सुन नाहीं पाइस। अब इनसे बाद में बतुआ। अम्मा। का है बहिनी? अरे अम्मा, तू नाहीं जान पायु है। का? खदियरू भैया अबहिन इहे बतुआत रहिन केहू से फोने पे। का बतुआत रहे? कि धना दौलतिया हम लई लेबे, चाहे सुख से दिए, चाहे दुख से दिए। यह मेरवा कहत रहे, हम तो नाहीं जानत रहन कि उनके मन में यह छल कपट है। तू कहरु बहुत विश्वास करत रहिउ ना, लेकिन ऐसे बतुआत रहे कि बिटिया दमाद किए हुए, हम करित है सेवा तो सभे कही कि हाँ तू ही करे हो तो तू ही दीहैं। हाँ बहिनी, यही मेरवा के तो झगड़ा बाल होई तो सब कहिए तो हइये है। तू एक काम करो। का? भैया के फोन लगाई के बुलाई लियो और कुल खेतवा तोहरे नामे कई दी। अच्छा। हाँ। हाँ, सही। और जौन भैया पैसा धरे हैं थोड़ बहुत, तो जौन इनके लाग लीन है, तो दे दिया जी, पीछा छोड़ाई इनसे हम। हाँ, नहीं, इनसे थोड़े बेच वेच के उनका नुकाई दिया जाए। हाँ, निपकाई दिया जाए। हाँ, तो सही सोचियो अम्मा, चुप्पे से लिख दियो, वो जान ना पावे। तब बहनी लगाओ तो भैया के लगे फोन। हेलो, कहाँ हो? चाहे जहाँ हो, जल्दी से चला आओ घरा, बहुत अर्जेंटी काम है। अपने बैंकों में से पैसवा निकाल लाए तो। अरे कुछ भय नहीं, तू पैसा निकाल के, जितना पैसा हुई उतना निकाल के लेके चला आओ बस। हाँ, बहुत अर्जेंटी है। ठीक है, ठीक है, आवत अम्मा, कहीं ना कि हम आइत है, जाइत है, पैसा निकाल लाई। ठीक है, जितना जल्दी हो सके उतना जल्दी के तो चलावे और चुप्पे चुप तोहरे सबके, तोहरे नामे कइ दी। हाँ, ठीक है। हमने बाद में लफड़ा करी, हम नाहीं जानत रहन कि यही कतरिया पैसवा लगावत हैं। अरे अम्मा, हमार तो दिमाग खराब होइ गया, हम जैसे सुनेन, हम कहन, "अरे बाप रे।" और तब्बे हमें कहत रहे कि अक्को बिस्सा बेचेउ नाही। अच्छा। हाँ। हाँ, तो दिमाग और हमें कहे कि पैसा कौड़ी हम मंगबे ना करबे। हाँ, ना। लड़का ना हो, ऐसे कहाँ है? हाँ, इनके बाप इतना कंजूस रहे, तो ये कहाँ से इतना लुटावत हैं? इतना दिमाग चलावत हैं, तो हमरो दिमाग चलत है। ठीक जाने है। ना पइहे बहनी, तोरे नामे लिख देबे भैया के दुझाली चला। हाँ, हाँ, ठीक है, बताना है। ठीक है। ठीक है, चलो तब और का। कहूँ जात रहे हो? हाँ, जात रहे खेतवा तक। का इतना इमरजेंसी में बुलाए ली? आओ बैठो तब बताई। और कपड़ा उपड़ा चेंज नहीं कर पाए रहे हो? कपड़वा वपड़वा अपने कहे हुए कि जल्दी से आओ, तो हम बाजारी में रहेन, वैसे बैंक पे चला गए, फिर भाग गया, हम कहन कि कौनो इमरजेंसी है। हाँ, हाँ, ठीक है। का बा? अम्मा के बुलाई थे तब बताई थे। हे अम्मा, हिया। पाए लगे अम्मा। खुश रहो बच्चा, आ गए भैया। हाँ, बैठो। का बा? जवन तू बतिया हमरे लोग से बताए नाहीं रहे हो, हाँ। खदियरू वाला, हाँ। उ फोन में बतुआत रहीन। का कहत रहे? कहा रहे कि धना दौलतिया कुल हमरे हुआ है। हम भाई कहत रहेन तब तू कहत रहे कि नाही वो ठीक आदमी है, तो बताओ हम का करी? कुछ करो ना, अम्मा कहा थी ना, हाँ, कि चलो तोहरे लोग के नाम कइ दी खेतवा। खेतवा? हाँ। वही पे पैसा लावे कहू रहा? हाँ। तो 70,000 हमरे खतवा में रहा, पूरा निकाल लाए ने, तो लिखौनी हो जाए उतने में अम्मा? हाँ भैया, हो जाए। बात भा वकील साहब से। अच्छा। हाँ। तब कब चले के? आज ही चलाओ। यही लगवे चलो। यही लागे? नहीं, वो बहुत दिमाग लगावत है, ठीक है, कहूँ पंचायत वंचायत बटुआ ली, बस कुल काम हो जाए। लंबा दिमाग लगाए है खदेरू भैया। हाँ। तब ठीक है, चलो, कौनो दिक्कत ना है। यह बैग में पैसा रख लियो, इन कागज पत्तर सब रखा है। आधार उधार लिया है? हाँ, हाँ, सब है। सब है, सब। अब खेत के कागज वागज? सब यही में है, सब रखा। लाओ पैसवा। ठीक है, रुक जाओ, लियो पैसा, और ओकरे बाद में तैयार ही चली? हाँ भैया, तैयार है, चलो। लियो, पकड़ो। तू ही काली इंतजार करत रहन, ठीक है? चलो, चलो, आओ। चलो। खटिवा खड़ियाए दियो, और हम गाड़ी घुमाई। चलो, हम खड़ियाए। चलो बहनी। हम अम्मा बैठ लिया जाई नहीं? हाँ, हाँ, बैठ लिया वो भाई, आओ, कौन दिक्कत? आओ अम्मा। बैठो। बैठ। रुक जा, हमहू बैठ ली। हाँ, बैठ लियो, बैठ लियो, फट दे बैठो। अगर ही आओ, चली। हाँ, हाँ, चलो। उतरो। चलो। ए काकी, हियाँ आओ। का है भैया? ई बताओ, तू कहत रहे कि जे हमार करी धरी हुए हमार धन दौलत ले है। हाँ। अब ओकरे बाद में तू कभी बिटिया दामाद का लिख दियो? भैया, जब तक करत हो, जब तक करत है, हाँ, आपन नाहीं हो तो भाई पटीदार के क्या कहे हुआ था? तभी पहिले नाहीं सोचे चाहत रहा, 5 लाख रुपया खर्चा कइ भएन तोहरे सबके निस्बत में यहाँ भाई। ले लियो भैया, अपन पैसा ले लियो। तो पैसा तो हम कहते ही रहन भैया कि तहार दे देब, तुहिन कहो कि हमें ना चाही, हम घर के ना होई। अरे तो भाई, हम कुछ लालच से नाहीं लियत रहे, अब तो कहे धन दौलत दूसरे के लिख दियो। अरे भैया, तब करत हो तो तू तो वहाँ से लिया था, हम बोलब काहे नहीं? ये बताओ हमें भैया, का बात? अरे, वह 4-5 लाख रुपया हम लगाए दिहन भैया। हाँ। अब ओकरे बाद में तोरे सबका धन दौलत लिख दिहन, तो हम कौने लायक बचन, बताओ? अरे भैया, तो हमरे बिटिया दामाद होई, ई बताओ, तो हमरे के नाव न लिखे, केकरे नाव लिखे हो? दर दवाई काम लागत रहा, तो नाई बिटिया दामाद रहे हो। पाई, पाई ले लियो पैसा, चिल्लाओ भैया ना। देखो, तू होशियारी पाए ना, ये सब करम करत रहे, ओका हमें पता रहा, अम्मा ओका सोची नहीं पाए, हमरे के नाम में लिख दी नहीं भैया। एक दिन का टाइम दिए थे, काल हमरे घरे पैसा हाजिर होए के चाहिए, ठीक है? सुनो। सुने उन्हें ना, अगर ना हाजिर हुए तो हम पंचायत बटोरब, पंचायत। बटोरे यार, ये महीने से पहले पैसा ऐसा ना दिया जाए, और दिया जाए तो दिया जाए, ना तो वो हजम कर लिया, ठीक है? बस असली रंग अब दिखावत हैं। दिखावे दे, और सब हमरन के नाव है, तो वह चाहत रहे कि भाई हम सब बटोर ले, लेकिन इनके बस के बात कुछ ना है। एक बिस्सा बेच के इनके पैसवा कटाए दी। हाँ, कटाए देबे ना, तो हम कमाए दे देबे, कौन दिक्कत है? तब का भैया? आपन आपन काम करो। हाँ, ठीक। अब ये रहा जाए, ठीक है, यहाँ कहीं का हम खवावा जाए। ये रहा जी, नहीं, वो छकाई ली फिर से। अरे, अब उनका माछे कुछ कह पाई है। हाँ, ठीक है।